भैया, बढ़िया। अरे, डूबे मारत पाला कि बैठा, बैठा, बैठा। मस्त रे, राजा हो जाए। बड़ा मोबाइल उबाइल चलावत है हो। हाँ, वह न्यूज देखत रहे हैं, बिहार में चुनाव बा। और बतावा, का हाल चाल बा? अरे यार, आवा, तोहरे लगे एक ठे बहुत बड़ा काम रहा। बोला। सकतौ गए जौन भाई, कतौ हमार काम बनाना है, कुछ पैसा हमें चाहता है। अरे दुबे भैया, बस तू थोड़ा सा लेट होई है, पैसा तो हम खर्चा होई है यार, जौन है बैंक के जने आन दे दे भाई के। हमें देखा थोड़ थाड़ ना चाहे, 1000-2000 की जरूरत ना है, कम से कम 10-5 हजार रुपया चाहे। अब हम जानत है तू है जुगाड़ू, कतौ न कतौ से एडजस्ट जरूर करबे। काहे कि हम हर दरे से रिटर्न होइ गया है, तोहरे लगे आए, हम जानत रहे बढ़िया भैया जरूर करिहैं कतौ न कतौ से जुगाड़। तो अच्छे दिमाग लगावे अपन। चला ठीक है, अब आई गया हमरे लगे तो कुछ न कुछ जुगाड़ तो करे के पड़े, ठीक बा? एक काम करा, तू ही रुका, हम आवत है प्रधान खियाँ, ठीक बा? अच्छा, अच्छा। लेकिन एक चीज ध्यान दिहे, फोन करब तो तोहका जौन बोलब उतना ही किहे, जाने? हाँ, हाँ, हाँ। ज्यादा अपने मन से जिन बोले। अरे, हम का लगे ज्यादा बोली यार, अपने मन से के काम करत है, और ज्यादा बोलब हम। जौन कहब बस उतना ही किहे। अरे, हम उतना ही करब भैया। पैसा के व्यवस्था वह देखा हम करी थे। ठीक बा, ठीक बा भैया, ठीक बा, ठीक बा। चलते हैं प्रधान के लगे, ठीक बा? हम एक भी शब्द एक्स्ट्रा ना बोलब। नहीं, आप जा भैया। फोन लगाई बा। हाँ, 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 बस उठा लिए। हाँ भैया। हाँ, ठीक। अरे प्रधान जी, पलागी। भैया, भैया, आशीर्वाद, आशीर्वाद। बैठे, बैठे भैया। और बतावा, का हाल चाल बा? हाल चाल प्रधान जी एक नंबर बा। चारों मोहल्ला में, चारों जगह आपके गांव में जितना चार मोहल्ला बा न, सब जगह माहौल एकदम आपके चौचक बना जाने। पर खाली एक मोहल्ला, एक पुरवा में थोड़ा से कमजोर हो चाहत है। कहाँ? यही दुबे वाला पुरवा जौन बा। अरे दुबे जी वाला तो सही रहा हो। दुबे जी वाला सही रहा, लेकिन दिक्कत हमें ई आई है ना कि राजेश दुबे जो हैं, हाँ। हमरे पटीदार, अच्छी तरह जानता है। ये इनका हमें ला तू चढ़ाए बढ़ाए दे, ये प्रधानी लड़ाई जाता है। हाँ। हाँ, ये खड़ा होता है। अरे उनसे बात करा राजू, कहे बैठे चुप मार के हमारा सपोर्ट कराएं। अब जहाँ तू है तब हमें क्या पूछत है? अरे तो यही नाते तो आपके लगे आवा है हम। जवन होवा करे, सलट लेवा करे, हमसे फोन से बताई देवा करे। अरे हम सलट लेई, बातचीत वाली बात हो, समझावे बुझावे सलट लेई, लेकिन मैटर एमे बा रुपया के। आप जानते हैं अपने सबके पास रुपया बा नाई, रुपया से भी एक मैटर बा तो भाई आप के लगे ना आवे के पड़े। बात तो सही है। ठीक बा, जवन पैसा ले दे उन्हें पूछ ले उनसे, ले दे के अपन रफा सफा करबा की। फोनवा अपन दरज की तो हम अपन फोनवा भूल गए घर, तो लगाई रहे फोन अब हम। उनका हम समझावा है जाने, हाँ। समझावा है, मांगत हैं ज्यादा, लेकिन रुका उनका हम कम में पटाई थे, है ना, जितना हो सके। बात कइ ले हो। रुको जरा, सबर करो। हेलो। हेलो। अरे दुबे महाराज, पालागी। मस्त रहे भैया, राजा भैया को दिए। अरे हम कहे हम ये प्रधान जी के यहाँ बैठा रहे हैं। अच्छा। तो चर्चा होत रही है, यही हम कहे कि आपके बतिया भाई रही ना, आप कहत रहे कि भाई हमें कुछ जरूरत बा, आपके कई जने कहे हैं प्रधानिया, आप सोचत रहे कि आप बैठ ही जाते ना, वो यहीं प्रधान जी के सपोर्ट करते हैं दबाई के। बाकी तो समझक प्रधानी लड़त हैं महाराज भले, लेकिन जान लग प्रधानी आपके हाथ में रहे, बस खाली आप एक दाएं बैठिए और इन्हीं के सपोर्ट कर दे, जौन कुछ वोट सोट बा इन्हीं के देवाओ, बम्पर वोट से जीत जाए, जाने। और जौन कुछ लागे आपके, हम सब जौन बात भी बाटे समझ ले, लेकिन कैसे पैसवा थोड़ा आप ज्यादा मांगत रहे, तो वही चाहत रहे कुछ हिसाब से मांगे, कह दे इनका प्रधान को यही समझ लिया जाए। तो कितना आपके हो जाए, कितना रह दिया जाए? देखा बढ़िया भैया, अगर बैठे के हम कहत हन जाने, हाँ। तब तक उनसे लहाई ले जौन बा, कम से कम 1 लाख रुपये मांगत तो हो, कुछ ओमन से दे दे जाने। देखा दुबे जी, का दिक्कत बा ना, 1 लाख रुपये ले तो ले लेबा, लेकिन देखा अपनो काम में आए, प्रधानो जी बाटेन, फिर अपने सबके हारे गाड़े काम आई हैं, तो कुछ पैसों सब कुछ ना होते, तो थोड़ा सा हिसाब से ले ले आप, कम ज्यादा करके, जाने। तो हमरे हिसाब से तो एक काम करे, न तोहार न हमार, 60,000 रुपया हम प्रधान जी के बोले है, प्रधान जी कहें थोड़ा कम करा, तो एक काम करे, 50,000 रुपया हम डन करे मैटर, हम प्रधान जी के बोल देते ही, प्रधान जी की बात कटी है न। उन्हें ज्यादा तेल जिन लगावा, उनसे सीधा पूछा कितना लेही, 25-50 हजार ले दे उन्हें। चलो, वो ठीक। बंद करे। ठीक बा ना? ठीक बा, ठीक बा। चलो, ठीक बा। अच्छा, प्रधान हो जाए तो तोहइन सबे कुल है कि हम का करब? देखा प्रधान जी, अरे अबे रुपया के बहुत काम बाटे, नहीं थोड़ी बाटे। अबे और मान ले का उठ के और अगर हर बार कहीं पैसवा बची रहे तो और कतौ काम में आए। ओकर टेंशन जिन लो, पैसा बहुत बा। हाँ। उड़ावे पानी की ना है, खाली प्रधानी आवे चाहे बस तोहरे सबके हाथे में। एक काम करे, हाँ। 50,000 मुका मनाई ले, जाने? ठीक बा। 50,000 रुपया आप दे, ओकर ले चली तुरंत ओकरे मुँहे मारी, और तुरंत उन्हें बैठाई देत ही, ठीक बा? ठीक बा। हाँ, अब मैटर आपन साफ होइ जाए, बम्पर वोटे से हम सब जीत जावा जाए। ठीक बा। है कि नाहीं? आपको इसे माहौल तो कुल ओरी बनाई बा, बस एक पुरवा के बात, बस यो होई काम आपके जान फाइनल हो ठीक हो, 50,000 दो ना, हाँ। बैठे चुप मार के सपोर्ट कराई। हमसे करे, कर बल छल लगाई देई एकदम। नहीं, नहीं, बिल्कुल। हाँ। तो प्रधान, ले आओ पैसा, टाइम होता है, चली हम एका मैटर तुरंत एका हम कितना देइ के बा उन्हें? 50,000। तो आपके भाई बताए ना। हला, ला 50,000, उन्हें दे दे, ओकर बाद कहे जौन पैसा कौड़ी चाहे, दारू गांजा पिए के हम है ने। नहीं, ठीक है, वो हम समझ गए अब। सब वो कंप्लीट कराओ के। ठीक है प्रधान जी, हाँ। चला भैया। चला, ठीक है, पला जी। भैया, आशीर्वाद, आशीर्वाद। का भैया, आइए। आइए, जान ले कैसे कैसे काट कूट के देखत है। देखा, केउ पूछे ना, बोल दिए वह प्रधान के हम सपोर्ट करते ही। हाँ, हाँ, ओकर टेंशन ना है, हम कह दे सबके। और पैसा के हम तोहार व्यवस्था कइ दिए है, ठीक अच्छा, होइए, होइए। होइए पैसा। अरे भाई, ले यार, पैसे की जरूरत ज्यादा है। इतनी खुशी। पहले पकड़ा 5000 रुपये, ठीक बा? अच्छा, अच्छा। कहो। हाँ। अब प्रधान के समनवा जब तू गा रहे, फोनवा पे हमसे कहे 50,000 पे डान भावत, कैसन 5000 देत है यार? ए राजू, वह एकदम से मूर्ख है। तोहार काम रहा न, तोहका पैसा मिला न, 2-4 हजार रुपये के चक्कर में न पड़ा, समझे न? हे ला, ला, और 2000 रुपये पकड़ा, ठीक बा? ला पकड़ा, जाए के अपन काम करा चुपचाप। अभी 2-4 हजार के चक्कर में जौन है, उ न करा। अब भाई, लाखों में बात चलत बाटे। अच्छा? ई प्रधानी में हमका सबके लाखों में कमाई बा, हजार में नाहीं, समझा कि नाहीं? ए नाते जौन मिला, जा पहले अपन काम करे, बाकी देखबा अबे बड़ी रुपया आए। तू आया देखा होशियार उपाध्याय जी, यही बिना तोहार संग पकड़े है जाने, लहाए रहे थे दुइ चार प्रधानन से जौन बा है। चली? चला, चला, टेंशन नहीं ला। जय श्री राम। जय श्री राम। बड़ी रुपया पे मिले प्रधानन के, यही प्रधानी में जान ला कि चूस लिया जाए कि बड़ी रुपया पे मिले।